जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत है आप सबके अवधी क्रिकेट डायरी में। आज के अवधी क्रिकेट डायरी के समाचार कुछ यह प्रकार से बा, मैच के हाल कुछ यह प्रकार से बा। आईपीएल के 16वें संस्करण के 58वां मैच सनराइजर्स हैदराबाद और लखनऊ सुपर जायंट्स के बीच हैदराबाद में खेला गया, जेमे हैदराबाद टॉस जीत के पहले बल्लेबाजी करे के निर्णय लेहस। पहले बल्लेबाजी में उतरी सनराइजर्स हैदराबाद, 115 रन पे 5 विकेट गिर चुका है। तो हेनरी क्लासन और अब्दुल समद के बीच 58 रन के साझेदारी से 20 ओवर में 6 विकेट पे 182 रन बनावे में सफलता मिली। वहीं 183 रन के पीछा करे उतरी लखनऊ सुपर जायंट्स, 4 गेंदा रहते 3 विकेट के नुकसान पे 185 रन बनाए के 7 विकेट से मैच जीती। हैदराबाद खातिर हेनरी क्लासन 29 गेंदा में 3 चौका, 3 छक्का से 47, अनमोलप्रीत सिंह 36, अब्दुल समद 37 रन, एडम मार्करम 28 रन बनाए। वहीं लखनऊ सुपर जायंट्स के कृणाल पांड्या के 2 विकेट, युद्धवीर सिंह, आवेश खान, यश ठाकुर, अमित मिश्रा 1-1 विकेट पाए। तो 183 रन के पीछा करे उतरी लखनऊ सुपर जायंट्स के 54 रन पे 2 विकेट गिर गया। फिर प्रेरक मनकद और मार्कस स्टोइनिस के बीच 73 रन की साझेदारी और प्रेरक निकोलस पूरन के बीच 58 रन की अटूट साझेदारी से मैच जीते में लखनऊ के सफलता मिली। प्रेरक 45 गेंदा में 7 चौका, 2 छक्का से नाबाद 64 रन, निकोलस पूरन नाबाद 13 गेंदा में 3 चौका, 4 छक्का से 44 रन बनाए। मार्कस स्टोइनिस 40 रन के पारी खेलेन। हैदराबाद के ग्लेन फिलिप्स, मयंक मार्कंडे, अभिषेक शर्मा 1-1 विकेट पाए। 64 रन के मैच जिताऊ पारी खेले वाले प्रेरक के मैन ऑफ the match दिहा गया। आईपीएल के 16वें संस्करण के 59वां मैच दिल्ली कैपिटल्स और पंजाब किंग्स के बीच दिल्ली में खेला गया, जेमा दिल्ली के कप्तान वार्नर टॉस जीत के पहले गेंदबाजी के निर्णय लेहन। पहले बल्लेबाजी पे उतरी पंजाब, 45 रन पे 3 विकेट गंवा चुकी रही। फिर सैम करन और प्रभसिमरन सिंह के बीच 72 रन की साझेदारी के बाद लगातार एक तरफ से जहां विकेट गिरा, वहीं दूसरे तरफ से प्रभसिमरन शतक मार के पंजाब के स्कोर 7 विकेट पे 167 रन पे पहुंचायन, जेकरे जवाब में दिल्ली कैपिटल 20 ओवर में 8 विकेट पे 136 रन ही बनाए पायस और 31 रन से मैच हार गई। पंजाब बिना प्रभसिमरन सिंह 65 गेंदा में 10 चौका, 6 छक्का से 103 रन के धुआंधार पारी, सैम करन 20, सिकंदर रजा 11 रन बनाए। दिल्ली खातिर ईशांत शर्मा 2 विकेट, अक्षर पटेल, प्रवीण दुबे, कुलदीप यादव और मुकेश कुमार के 1-1 विकेट मिला। वहीं 168 रन के पीछा करे उतरी दिल्ली कैपिटल की शुरुआत बढ़िया भा और 69 रन पे पहला विकेट गिरा, लेकिन ओकरे बाद ताश के पत्ता इस पूरी टीम ढढहाई गई। दिल्ली खातिर कप्तान वार्नर 27 गेंद में 10 चौका, 1 छक्का से 54 रन, फिलिप सॉल्ट 21 रन, अमन हाकिम खान और प्रवीण दुबे 16-16 रन बनाए। वहीं पंजाब की तरफ से अर्शदीप सिंह 4 विकेट, नाथन एलिस और राहुल चाहर 2-2 विकेट पाए। पहले शतक मारे वाले प्रभसिमरन सिंह के मैन ऑफ the match दिहा गया। आज के अवधी क्रिकेट डायरी के समाचार कुछ ये प्रकार से रहा। आप बिना न्यूज़ तैयार किए हैं हमारे सहयोगी प्रतीक ओझा, हम संक्षेप बरनवाल। कल फिर मिलब मैच के हाल के साथ। अपन अपनन के ख्याल रखें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।